बतावा। ई खर मारे के ले जाई कि हम पाइप मोड़वाई कि कवन चीज करी, हाँ? और कह गेला मशीनों वाला कहिया कि एक तो लगइले हन पाइप 12 दिन का, कह गेला इनका खेता ना होत है, इन्हा का करे के, इन्हा पैसा देवे का का? ई तो पैसा गेहूं चाउर बेच के हमके देवे का, हमके लगावे का ना, इन्हा तो बट्टा से पहिन के घूमे के है, चार ठे लड़कियन हमें जियावा खियावा के है कि उन्हा का करे के है? उन्हा तो बस कहता बैठा के खा के, इन्हा कहतन जाए दे आई। बताओ, एक सबेरे से बिया उपारत रहे हैं, अबहिन कि आए हैं तो खा बनाए हैं, खर मिटाओ उन्होंने के, अब चलत है देवा, तो उनका गला, हो ए, तोरे दिमाग ना हा, कम से कम खरवा मारे तो दे जाता, ना कौनो कमवा करता था। जाई कोई खरवा मारे तो हम बजारे। बजारे जाता, ऐसे जनाता कि हमारा अथवा हम लपटम ना तो होई ना। अब लगभग मलिकाना देखावे कि हमार है, ऐसे है, वैसे है। तो बड़ा चिल्लाते। हाँ, तब का? घाम, एक तो घामे बतासे हम जर मर के आवत है, बनावत है, देत है, और तब फिर अरे का तो नाम दे ना, हम जाए कुछ काम धंधा हमहू करे देखी, ताकि उधर का के वो लेन देन कुछ करी, पैसा लिए तब ने देवे मनई के। ई मनई के का रुपया देला, हम गेहूं चाउर बेच के तो हम मनई के देत है पैसा, ओकरे बाद तो कितना हो गेहूं चाउर बेचे? ओकरे बाद तो का फिर गेहूं चाउर? बोलाई, बोलाई बुढ़िया के। बुलावा। बोलाई ता नस ढील करवाई। कहो, ए अम्मा। अम्मा हो, यहाँ आवा, यहाँ आवा, तो समझेबू। का हम अपने लड़का के साथे हरदम हमरे लड़कवा का दोष बैठा, देलू। बैठा, ई बतावा। हमरे लड़कवा का हरदम दोष देलू, अब कहाँ लड़कवा का अपने दोष बताई, हमारा लड़कवा कितना गलतीदार है, बतावा। ई बतावा, मनैया हरदम पता नहीं काहे माई पगला लाला पक पक करा रहती। मनैया लगा, हाँ, मनैया लगा। मने का हम, ई हम कत्तो से लेके आए हैं का? अरे लेके ना आए, हमारे बेटवा का धरती फोड़ के थोड़ा हम निकले ले बेटवा के अपने। कितना ताव बघार थियो, काली गाल टूट ताव बघार दी बाऊ। देख ले। इतना बिटिया पिसौनी किसौनी कह के तो बेटवा पलले आइला। बेटवा पलले हौ तो हमारा ई ना जौन बावट होवा देना, छिटका देना, बकरिया के ना। हमार बेटवा ना देखत था। हाँ? हमारा बेटवा ना देखत, पहले बतावा। हाँ? हमार बेटवा तो देखत बा कि तू देखत हौ? ई ना हम ही देखी खेतवा बरिया बा। तो हम ना कहे कि तू हमार, तू ही देखा। अरे बजरियो तो जाब जरूरी बा। हाँ? बजरे न जाए तो टिकुली है से नु तो घटरा रहला। ऐसा मुलाकात जर जर अरे और बाकी सामान, वो सब सामान कैसे आई? हाँ? ऐसा ना कि सही बात कहाला का गेलो जैसे, हाँ। जैसे का गेलो कहाला ना जैसे काका वैसा बिया। हाँ, हमार हम खराब ना, हमार बेटवा खराब बा। चला जा, तू दे के हमारा दे जा। हमार बेटवा खराब बा। हाँ, तब कहाँ खराब तो बेटवा छोड़ के चल जा, हम कह लेब। लड़की है। कह लेब, लड़की हम तो ना ले, दूसर की लड़की तू है। चल ठीक है, देखे तो कहना माई के पछे ही चल, आइबा माई के पछे। आइबा सजवा के ना, ओई घरवा में घुस के अच्छा, ठीक है, पूछा ठीक है, जा पहले खरबड़ा दे के हो जा। बताया कि थोड़ा हम कुछ कही तो बताया। अरे, वो का कही? ठीक है, चला अपने माई के सुना था ना, जा, जा, जा। कान उपारा जब ना जा, अच्छा, पहले जाके दिमाग मत खराब करा, समझ लिया? हाँ, बतिया बतिन हो। गाड़ी के बेचवा के हमारे हरदम फतिंग लगावे रहा है नी, हाँ? अरे, सबके पतो है, तो ही ना पतो हो। पतो उनको बोली ना सुनात बा, तू इतना चरचर चरचर कैले बाऊ बहिनी, तू लड़का के हमारी कोनो मतलब हम ना बोले, तू हमर बेटा कपारे चढ़ जाबू। हाँ? चला ठीक है, घबराऊ जी। घबराऊ, घबराऊ जी। एक रोटी मार बेटवा को खाई ले, खाई ले, खिया ले अपने बेटवा के बचवा। उहे कहा थे, चला, दहिजरू के नाती आया, तू जैसे भगला है ना, गरियावा तू, गरियावा। लतवा के दे, हाँ, लतवा से ना, लतवा देबू कि बसवा से तोहरी ठोकाबू। हाँ, हे देखा, ए बूढ़ा, कादे, कादे गोरू बेटवा कादे से तो बोलता है, हम समझा हो तो गाड़ी अपने बेटवा से लतवा से डरा तू, तो हाँ ना बेटवा, तो हमरे गोड़ा में दही जमावल हमरे बेटउआ के, तू छोड़ दे हमार बेटउआ के। संझा के पी खाए के आवल है, जितना कमाई है, उतना पी के। खटा देबा, इतना पी के आवल है, उतना तो निकाल ले, राती भरी निकाल ले। हाँ, हाँ, देखा इनकर बूढ़ा का हो। बूढ़ा। चल थई ना, का बूढ़ा के देखाओ दी। एदा मन तो कहत। पता नहीं बुढ़वा कनी कहाँ गए, हाँ? बुढ़वा कनी कहाँ गए, हर गालो काम ले आ जावा तो बुढ़वा की। बुढ़वा आवा, बुढ़वा सही रहत तब काहे कहाँ गए बुढ़वा रे? हे देखा, चरचरा जिन, झगड़ा वगड़ा जिन करवावा, ओकरे बाद तो हम चलत हई, ओथा रोकनहरी के लगल। ठीक है। इहो तो ना कहबू चली दे दी। हाँ, दे दे, ठीक है। हमरे हाथ गोड़ है। ये पाइप जाए तो छिट के गिर जाए, हाथ गोड़ टूट जाए तो करबू। ये पाइप लगल है, वो कह दो कि मोड़ लेइहैं। ठीक है, हम मोड़ लेइहैं, जब अइहाँ बजा से टाइम है तो मोड़िए ले आए, मोड़ ले। लड़का के बतावा, इनके टेंशन कि जितने धान ना रोपात हो, उतने सिंचाई कर ले हल ना। चलो ठीक है, अगले ऐसा तो रोपवा देत हई ना, अब अगली साल ना अरे, रोपवा। रुक, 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 हो चलते, चलते, चलते। कहाँ चल था? कहाँ? तब तो कहला कि हम तो न जाब। अरे, अब माई कैसे रहल, चल? माई रहल संगवा ने। चलो ठीक है। एक बारी कहीं गलती कम चलती है। का कहलो, अपने महतारी के सामने ऐसे बोला था, आज के हमरे सामने से अरे यार, तो शांत रहो, कुछ नहीं। माई तो जानबा करली कि हाँ। ये माई के संगे सब है, बोला ला करे जरा के। माई बाबू कर। का जी जरत हो? एक तो सवेरे, एक सवेरे। रानी है जी, का जरत हो? अरे, कैसा कहला था रानी? आज ऐसा रानी कह देला, आज हमार दिल खुश हो गेल, बतावा। और का, रानी से ये मरती है। अरे बापा रे, कहो तू इतना हमके माना ना, हम जानत ना, ऐसा करा ना। ये तो कम तो चिल्ला कर ना, और तमाम ना। चला ठीक है, ओथा हम कौनो बात ना है ऐसा। अब ठीक है, जब तू ऐसे रानी कह देला तब तो चिल्लाबी तो हम कुछ तो बोलबे करब, बैठो सुन। सुना पहले, जब इतना तू कह देला ना, तो बड़ी खुशी की बात है। अब तो हम जान रहे कि हमें फुकौना मानबा ना कर, तू इतना मानला, रानी समझेला। तो रानी समझी ले, रानी बना के चला ठीक है, देखा। कितना फिट फाट तो रख ले, ई ना देख। हे रोपिन ता हो, हे देखा, रोपिन ता खेतवा। देखा, इतना तो रोपिन। कहो हे, ए चंदा, कब ले रोपबू? 4 बजे रोपाई होई। अब बतावा, तू सब आधा ना रोपू, अब ओहर के रह जा, हमें लगा छोड़ के जाबू का यार? चला रोपे, वो सब मनइया ही कितना मेहनत कर रहे हैं बेचारे। कहो, रोपे आराम से, कौन खर मार, खर मारक लिया। रोप दे आई के हो। ई ना खर मारक लेके आल रहे, खरो मारक लेके। तो मार के लेहर आवन, खेत ना रोपनी, ना सबके हम खर मारक। अरे रोपिए ना देगा, तू घाम लगा तो मनइया ही ना। तू यहीं खड़ा रहा, हम अब्बा ना सबके, सब लोगन के बताई के आवत है। ये सब आइल है ना सबेरे का, अब है हैया अथा तनी से खेत रोपले है, चलते बतावत है ना सब। बतावा, तू सब इहाँ रोपले हौ तनी तनी नन्ही नन्ही। तू सब आइल हौ, ठकरा है, जाने के चंदा भइल है। हाँ? वीडियो बनावा नहीं जाना, अपने आप को बड़ी बनावा ली। रोपत जात है तो मजाक खाना ले आओ। नाहीं दीदी, ये चले, हमके चली रोप राप ले। हम तो दीदी, यहाँ तक आई, मत संगे रोपा। तब का? बात तो सही कहा था, चला अच्छा ठीक है। रोपलू का बहनी लोगन तू? हाँ हो। ए दीदी, तार आदमिया ना आइलन का? आदमिया बहनी आयल है। हाँ? अब वो कहाँ से दवा खड़ा रहा? ए, बोला तो तई देखी तनी। हाँ? रोपलू ना, अच्छा ना लगत है, जलू की ना। अरे दीदी, अब तो रोपवा दे तू, हम तोरे आदमिया के संगे चली। हमरे आदमिया के संगे जाबा? हाँ हो। हम कहाँ जाबा? चला, तई हमरो आदमिया के संगे तई चल जाए एक दिन। हाँ? अरे तो हम, मैं कहा यार, तू सबे ऐसन कवन मजाक करत बा? हऊ सखी आइल बाइन तो देखत हऊ मुस्कियात बाइन हमके देख के। तू हमरे नैहरे का है। ए सखी हो, देखा बीचे में ना रोपले हो। जैसे इनकर आदमिया है बीचे में ना रोपले हो। इनकर आदमिया है खंभवा तरह। बीचे में, वाह। बतावा, ऐसा अरे का ए सखी, यह नैहरे के रह के हमरे बेइज्जती कराइबू? हाँ? चला अच्छा बहनी, रोपवा दे, रोपवा दे। हाँ, रोपवा देता। तब गइबू कि ना? क्या भाई? गइबू, एक तो हमार बुढ़िया देखत हऊ, झगड़ा कर लेले सा। बुढ़िया? हाँ। देखा, जे देश का कार है, झगड़ा होगा। अब तू हऊ सटकी मटकी, इतना लवंडा से मारत आवत है। अरे हाँ, कुल बकरी चरावे जवन है। हाँ। उन्होंने को लाज ना लगत है, यही बकरी चरा के अगर हमारे एक पाती खेले तो नहीं हाला करा। इन्हें तक चल, चल भाई, चला, चला रोपवाई। अच्छा। ये सखी गइबू? हाँ? गइबू? कौन खाना खाई यार? चला का देबू? मेहरारू रह के खातिर। रुक जा, अच्छा, थोड़ को रोपवा दे, चलो। ई जान ना, ई बाद में जिन कहो कि हम खेत छोड़ के भाग। अरे बहन, हम कब हम नैहर में पानी में गोड़ ना धरे। देखी, तार आदमिया सही हन, तब ना रोपौता। अरे चुप रह तू। ए बहनी, सखी रे, आवे हरिया सही रो। चला अच्छा, ए सखी का। ए सखी, गावत जाओ। ए सखी, ते का कजरी गा। चल अच्छा, हम ही गावत है। सुनने के ना आवत है। चला, है तो रोपा, यही रोपा। ए सखी, हरिया यार। ओहर मुड़िया कहला। ए बा, ए, अरे, हे ककियो आइल हन, का है? अरे, हम काकी तो मार गदगद भइल हन हो। ऐसे ऐसे पतो मिललिन, का करी? ए सखी, हाँ, गावा। सावन सारनाथ का मेला तनी देखा बालमा, तनी देखा बालमा, तनी देखा बालमा। जबले मेलवा ना देखइबा, तबले जवना ना बनइबा, तबले जवना ना बनइबा। एरिया रगरी रगरी रही जाइबा। का सखी? यही बाबा। बिना बेसरिया हो बालमु, बेसरिया हो बालमु। सावन सारनाथ का मेला तनी देखाई दा बालमु। सावन सारनाथ का मेला तनी देखाई दा बालमु। जबले मेलवा ना हो देखइबा, तबले गेरुला ना हो घोटइबा, तबले सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। सैया मोरे गाड़ी कहो जो बनवा, हम जोगिनिया बनबै ना। हम जोगिनिया बनबै ना। सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। सैया मोर गाड़ी कहो जो बनवा, हम ना बनबै जो बनवा ना। सोने के थाली में जवन बनाया, सोने के थाली में जवन बनाया, सैया मोर जेवाया कर के छैया, हम जोगिनिया बनबै ना। सैया मोर जेवाया कर के छैया, हम जोगिनिया बनबै ना। ए बहिनी, ए सखी, तै ना, हे के कहते गावत ना गावत है। ते तू भार यार। कहाँ रुकवा यार, तब? गावा। और तू, अब तो रोपाई गेल ना? देखो, छोटकू जी रोपाई, ना सुना पहले, अब तो रोपाई गेल ना? अब जाओ घरे, अपन अपन मजूरी ले ले जाओ। ऐसा ना कि हमार छोटका लड़का हर रोवत हो गेल। जो, हम जो घरे ना। अरे, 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 का सखी? अरे बाप रे। चल, है ना, आवत बौरा ना। ए, अपन अपन मजूरी आवत जाओ, ले ले जाओ घरे ना। चलू, नान नान लड़का लेकिन देवर तोहर में से दू और का हो सखी? आ जा, तू सबके ले ले। बड़ी खचरी है तो।